जहाँ हम करब धरब तो उ है कि अपने मन के करबे? एकरे माने ना बोलत ही, फायदा उठावत जात है दोनों जने पापा। ए। का माई? चला तोहे बिना लड़की देखे आई, चला तोहू तनकी देख ले। दुई बियाह तोहर किहे, दुई ठे ना संभार पाया। आ दुनू छोड़ के चली गई, मैं एक त मर जरी गई, एक छोड़ के चली गई। हाँ माई, हमहू चाहत ही हमार बियाहवा एक और हो जाए तो बहुत ठीक रहा। ए, कैसे हो जाए? हम कुंवारे पड़ा है, शादी शादी करे चला जात है, और हमार शादी कब होए? अरे बेटवा। चुप सौ सारे नल्ला आदमी। अरे हम तो बहुत बड़ा बिजनेसमैन है, हमरे चक्कर में ना लगा तो भैया के शादी हो जाता है फिर अच्छे से। कोई लड़के बच्चे ना है, लड़के बच्चे का हो जाते हैं, पीढ़ी चलत, एकरे बारे में ना सोचत है, खाली हमार कह दे, हमार कह दे, हमरे बारे में सोच, जब हमार हो जाए फिर तोर करब। चुप मार बेटवा, चुप मार। एकर ना यह तीसरी शादी कई कैसे कैसे हुआ अपन जीव छड़ाई, एकरे बाद तोर नंबर लगाई। अरे तीसरी शादी ना बा, हम चाहे 50 ठे शादी करी। हमरे गुरुजी 58 साल की उम्र में 18 साल की लड़की शादी कैले हैं, हमार तो 48 ही साल उम्र हो, जेठ चाहबो हो जाए। चल ठीक है, चल चल अपने पसंद के तो लड़की देख ले। चल पकड़, चल। माई, हम रास्ता चलब तब। चलता हूँ, चल। शांत रहे, बोले जिन ना कुछ, हमार ढंग से बियाह हो जाए दे। ठीक बा। चल। बिटिया। हाँ पापा। हम कहे आज तोहे देखे आवत हन, ठीक हो? हाँ। हाँ, तो अच्छे से तैयार जैसे हबई करू, हमें लागत कतौ जात रहू का? हाँ, जात रहे अपने सहेली के यहाँ। हाँ, तब बहुत बड़मनई घरे का आदमी आवत हन, इतना मस्त रिश्ता बा ना कि जान ला कि जे अगुआ हन एकदम पूरा हमें धन्य कइ देहन बिटिया। अच्छा पापा। हाँ, अब अच्छे से रहू, ऐसा न जनाए कि बहुत कमजोर घरे क हइन। अच्छा, अच्छा। हाव भाव हमार सबके लागत। क्यों मत दिखाऊ, सहूर से रहो। ठीक है। बचपना मत दिखाऊ। ठीक है मम्मी। 15-16 साल के होई गए हऊ, सहूर से सीखुआ। ठीक है। लड़किया जवन हो ना, बहुत बड़ा बिजनेसमैन हो। अच्छा पापा। हाँ, बहुत। रुपया में एकदम सोआए। हाँ। अच्छा। हाँ, कारोबार तो ओकर बहुत लंबा चौड़ा बा। तू अब बाजार उजार जाबू, देखबू, पसंद करबू, तुरंत तोहे खरीद दे। हाँ। और ओकर घर दुआर देखे से दूरिये चौन्हा आवत है। अच्छा। हाँ, जवन मकान बनवाए बा की। यही तो स्पेशल खाना खाए बिना। बस बिटिया तोहरे ऊपर बा, जैसन तू चाहबू वैसे होए। ठीक हो। ठीक हो? ठीक हो। जितना अच्छा रिएक्ट करबू उन्ने के सामने, वैसे जान ले बियाह तुरंते फाइनल हो जाए। इतने सहूर से रहो, तोहन हम पसंद करके अपने आँखी काने में ना ले जाए के। अच्छा मम्मी, ठीक हो। हम तो ये चाहत रहे हमें अच्छा घर दुआर, बड़ा घर दुआर मिल जाए। हाँ, तबे तोहार पापा कम उम्र में शादी करत हन, ताकि हमार बिटिया अच्छे घरे जाए। अच्छा मम्मी, ठीक हो। चला, अगर कुछ और करे को जा, अंदर तैयार हो जा, ठीक? ठीक हो। अरे, हमार बिटिया सिंपल रहे, आजकल हम ऐसे सिंपल में अच्छा लागी तो पापा। अच्छा, अच्छा। पर ये बिटिया हमार अबे और सजावट। अरे जा अंदर जा, तब भाई आऊ जब उन सब आए जाई, जा अंदर लिया जा। अच्छा, ठीक। पगलान है का? ठीक हो पापा, जात हूँ। जा बिटिया जा। यहाँ आवा। बिटिया खुश लागत है, समझा उमझा दे, अच्छे से मान गई। हाँ, खुश तो बा। हाँ। हमहू खुश ही। तू ना खुश रहबू? जब हम खुश, तू खुश, तो बिटिया खुश। राजू जौन मन कहे, अपने के यहाँ हकत रहत, कुल ओकर शौक पूर होए, घटा बढ़ी, हमहू तो होक लिया। और ई बताओ, करे ट्रैक्टर, फोर व्हीलर, जवन ना तवन बा। हाँ। जरूरत पड़े तो हमनो लिया जाए। चौकियों की चलबा लिया के चले। और एक बात ती कहत है, हाँ। इतना बड़े वा घरे समधी आन होई जाए तो मजा ही आई जाए कुछ यार। सब कहे कितने बड़े घरे बिटिया अपन के। हाँ, और हमनों के बड़े बड़े साग समाज में उठन बैठन हो जाए यार, सबसे बड़ी खुशी दम यही बा। हाँ, सब कहन उनकर दमदा आए बा, बड़ मनई है। हाँ, सही कहा था। प्रधानी ओकरे घरे में बा। आय? हाँ। अच्छा। हाँ, चला, चला, हम सब कुछ तैयारी कर जाए। चला। A few moments later. पूरी तैयारी तो एकदम हम कई देहे। कहे रहन 10 बजे तक आए, जब अबहीं तक आएन ना। प्रणाम, प्रणाम माता जी, प्रणाम। प्रणाम भैया। प्रणाम, प्रणाम। बैठ अच्छा, बैठ अच्छा। बैठ। बैठ अच्छा। बैठे भैया, आप बैठे। बैठे। बड़ी आवे में देरी कई देन आप लोग। हाँ ना। हाँ। गड़िया जाम लाग रहा। अच्छा, अच्छा। हाँ। चला, अच्छा, ठीक हो, अब कौनो दिक्कत ना बा, आराम आराम से पहुँच गए है। हाँ, हाँ। हाँ, और बतावत जा। और कुल ठीक बाटे, जौन हो, लेट काहे होई गयो, रोडवा बहुत गड़बड़ रहा। अच्छा, अच्छा, तब हम कहे कि अब लड़की बुलाई, देख ले, जवन होए फटाफट कई घटावत जात जाए। तुरंत बुलाओ। हाँ, अब जानत हौ न, चार ठे हर ओहर खान मुँह हर, ना समझत हौ बात। अरे, हमहू जल्दी बा। गाँव देश अब वहाँ का होत बा, का ना, हरदम कहा सुनी होए लागत, जानत हौ न? हाँ, तो बुलावत है लड़की हाँ, अपन। तुरंत बुलावा। निधि बेटा, मम्मी के लियाई का बा? बिटिया। हाँ मम्मी। हमार होए वाला दामाद जौन हन, पहचानत हऊ? हाँ मम्मी, पहचानत है। कवन है? ये हैं। गोरका? हाँ, गोरका। तो बिटिया नाय पहचान पाऊ, जौन हऊ चश्मा लगाए हन न, ओ हन, बढ़िया से नजर दबा के देख लू। अरे मम्मी। का बिटिया? हे बुढ़वा चश्मा हवा से हमार बियाह होए? अरे बिटिया, वो बूढ़ नाय हन, उनकर उमर खाली 48 साल हौ। बहुत बड़ा बिजनेसमैन हन, लड़की से लड़किया बरदूज होत हन। रुपया कवर खिए है रुपया के। अरे बिटिया, ई का करत हौ तू? तोहर दिमाग उमाग नाय खराब बा का? हम बुढ़वा से ना करबे। ये पढ़े लिखे हाथ जोड़ा दी मम्मी। ये सहूर बा तोहरे? अरे समधिन, तोहरे बिटियो से कैसन अलटो पलटो कुल गिर गया? मिर्गी उर्गी तो नाहीं आवत का? अरे हे समधिन, ई घबराए वाली बात नाहीं है। हमार बिटिया तोहे सब जानत बहुत स्टैंडर्ड मनई है, बड़ बड़कवा है। ओका बढ़िया कपड़ा चाहत रहा, जींस टॉप। हम कहे कि इहे नॉर्मल कपड़ा पहिने काम पार कइ ले, जनते ही हउ हमारी स्थिति। ई तो बहिनी टन्नाई गई, कहत हमें बढ़िया चाहे। अब तोहरे सब खाते में इज्जत बा। अरे बहिनी, कौनो बात नाहीं है, हमरा लड़के रिसियत को हाथ हैं। का रे माई, कुल बर्फियो उर्फियो गिर के बेकार हो जात, का होए रे? अरे, जब तोहरे इतना टेंशन बा, चाट ले। अरे सारे, इतना बड़ा बिजनेसमैन के भाई होए के ताई बिस्कुट बिस्कुट चाट हमार बेइज्जती कराई दे। मम्मी कहे से? अरे मम्मी तो मजाक करे से चाट ले। अरे सारे, इज्जत हमार धोई दे सारे। अरे बेटवा, रहे दे, बैठ। का माई, ई बताओ, एक तो तेरही रामायण कुल ना छोड़त, सरवा चाटत चाटत पूरा एकदम चटनी पकड़ ले। आज ही आए हमार जहाँ बियाह होत, ही आए चाटे लाग, पूरा इज्जत कचरा कर देत। लड़की का बारे, हमरे बारे में सोचे? अरे इस नालायक हौ, एरही तेरही चारों ओर चाटे बेकार, इहू मन कह दे चाटे के। इन्हन लोग सोचे ही लड़का के भाई चट्टू हो, जहाँ हो तहाँ चाटे लगा। छोड़ा जाए दा। कहो समधिन, ई बतावा, मिठवा कुल निचवा गिर गया लड़किया के हथवा से, कैसन तोहार बेटउआ निचवा से उठाई चाटे ले आल? अरे बहिनी, ई कुल सब बात छोड़ा, चला आगे काम बढ़ावा। अरे समधिन, कौनो बात नाई है, ई सब होत जात रहत है। कहो हे निधि के पापा, बिटिया बियाह जात हा, पता नहीं पावत हा, समधिन सटा हया। समधिनी दूर रह। अरे खियलवा उतर गयो निधि के अम्मा। भैंसन के विदाई नाई भी, अब भैंस खियलवा उतर गया। घबराए के चाहे हमें। ए बेटवा, इधर बैठ। लड़की, आओ बिटिया, तू इधर बैठा। आओ निधि बेटा, आओ बैठा, आओ बैठा। और बतावा बिटिया, कहाँ तक पढ़ाई वढ़ाई किहे हौ? इंटर तक पढ़े है। बहुत सही, बहुत सही। अच्छा बिटिया, ई बतावा, खाना पीना में का का बनाए लेत हो? अरे हे समधी, हमरे लड़के से ना खाना पीने के बारे में पूछा जिन, उनकर पापा हन, बड़ा नसकहा हन, बहुत छिगुन हन खाए में, बढ़िया बढ़िया आइटम एक से एक बनवाए खात हन। किचन के सारा काम हमार बिटिया करत है। तू जो ऑर्डर दू, त्यो तुहे बनाए तैयार करे, खाली तू सामान हाजिर किहे रहा। अरे बहिनी, इहे कुल तो चाहते ही रहे हम। जौन बजरिया में आउमीन, चाउमीन, बर्गर, पिज्जा बनत है, उहो कुल बनाई लेथिन का? अरे समधिन, बजारे के जितना आइटम होत है ना, सारा आइटम बनावे हमार बिटिया एकदम माहिर बा। बहुत पसंदो करत बाहरे खाना। और एक बात सुन, अर्गर बर्गर, आउमीन चाउमीन, खट्टी मिट्टी, पूरी पानी का नाई आवत हमरे बिटिया के। बहुत निक सहूर सीखे हऊ बहिनी, हमार लड़किया इहे कुल चाहता ही रहा। हाँ माई, हाँ। आउमीन चाउमीन खूब भौजी बनाइए, खूब चाटे में मजा आवे। हाँ, हाँ, आइटम तो तुम्हें मिलबे करे। लेकिन एक बात कही माई। हाँ, बताओ। सदिया हमारा भैया तो नहीं करा। एक एक निपटाई देबे। अच्छा समधिन, तोहार लड़की तो हमें पसंद बा। अरे समधिन, हम तो जनते ही रहे हमार लड़की सीते है, पसंद आइन जाए। चला ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद पसंद किहू। अरे तू बतावा, हमार लड़किया पसंद बा कि नाहीं? अरे हमें पसंद रहन तबे तोहरे दुआरे अपने मालिक पर भेजे। चला ठीक है, तब हम सब हट जाई, लड़की लड़किया अपने मन के बतिया। हाँ, बातचीत कर लिया जाए। चला हो। बच्ची, तब तू सब बतिया लेना। मत, अच्छे से बातचीत किहे सहूर से। ठीक है। चलो, चलो। हम बतिया ले। सुन बेटवा, अच्छे से लड़की से बात किहे, सभ्यता से। हाँ, क्या है? हाँ माई, हमहू समझत है, हमार दू रिजेक्ट हो चुका बा। हम न समझत, हम जब कि हमार तीसरा हो जाए अच्छे से बियाहवा। बस, बस, तब हम जात है ना, तू बतिया ले। ठीक माई, चल। ए भैया, हे, हम हो जाई। जाबा ना सरऊ, एक दाई चार के बेइज्जती कराई दी है, जा हटा इनसे। ए भैया, हे, हमें बहुत पसंद आए के बा, हमार सदिये करा दे से। अरे सारे, हमार बियाह करे आए है कि अपन करे आए है? हमार बियाह तो होए ना दे चाहत है। चुप मार रहा था राजू, तोहार घाटे पे जाके पारी आई, अब वहीं जाके शादी करे हमार। अरे सरवा, अब 48 साल की उम्र में घाटे पे जाके तैयारी होई हमार? और का? अब भाई सारे हम पता नहीं कहीं बियाह करी हम। तोर शादी होए, हमें शादी कर लेवे दे, ओकरे बाद तोर करब, जो हटे। नहीं, हम शादी करब। करबे, न मनबे? नहीं। तो हम मारे पर चुकी जाएगी। जो हट, भाग, भाग, भाग। मम्मी और भैया चला गए। अभी बतावा, हमार पर्सनालिटी तोहें कैसन लागत है? एकदम तू सुअर लागत है। का कहू तू? हम ही कहत रहे कि एकदम सुपर लागत है, सुपर। अच्छा, समझ गए हम, तू हमार तारीफ करत हो। अच्छा, ई बताओ श्रीमान जी, आपकी कितना उम्र होए? वैसे तो हमार रियल उम्र 58 साल हो, लेकिन आधार कार्ड के हिसाब से 48 साल हो। अब तक का करत रहा तू? हमरे बारे में तू गलत सोचत हो का कुछ? तोहरी नाई दू रिजेक्ट कइ दे हई, तीसरे के बारे में सोचत हई। अच्छा, ई बतावा चश्माहू, तू काहे दू रिजेक्ट करा है? वैसे हमें बचपन से दारू पिए के बहुत शौक रहा। दारू पी के हम रोज आवत रहे, रोज मेहरारू को अपने मारत रहे। एक दिन हमरे ओकरे में बहुत कस के लड़ाई होई के, ओके हम मार दे, वो हमें गिरा के बल्बे मार दे, तो मार के भाग गई। पियक्कड़े के लगे हमार माई बाप करत हन हमें। बतावा, कहत हन बड़ मनई घरे करबे, हम ना करब शादी। अच्छा, ई बतावे, पहली बार एक तो दारू पियत रहा, छोड़ भाग गए, दूसरी वाली कैसे भाग गए? सुना, हम तोहे बताए दूसरकी वाली हमार कैसे भाग। एक दिन हम जुआ खेलत रहे और हमें जुआ खेलत देख लेहेस, और हम आए घरे, हमसे बाज गए, मारपीट कर लेहेस, दिमाग खराब रहा हमार, उहू के मारे उहो भाग गई। पहला नंबर नदी गाड़ू बुढ़ा निकल गयन, दूसरा जुआड़ी निकल गयन, तीसरा पियक्कड़ निकल गयन। इहे हमार माई बाप हमें जाथन डुबोवे। बतावा, कौने घरे लई जात हनी बुढ़वा के लगे हमें बियाह करे? बतावा, इतने निक के हम बाटी, हमें और लड़के अंकल लोग के ना मिलत रहन, जौन लई जात हन बुढ़वा करे। हमें तो लागत ही नदी गाड़ा दुइ चारो साल में मरू जाए। वैसे तू बहुत सुंदर लागत हऊ हमें। मैं तो बचपन से ही सुंदर हूँ। ये बताओ, हमरे बारे में का ख्याल बा? वैसे तो आप भी सुंदर हैं, लेकिन थोड़ा टोपी तो उठाइए। टोपी हम का उठाई? वैसे हमें देख ले ना, इतना मोटा ताजा है, खाए पिए खानदान से ही, बड़े घराने से ही। का देखे चाहत हू बतावा? देख ले जौन देखे के होए। टोपी क्यों नहीं उठा रहे हैं जब इतने सुंदर हो तो? टोपी लगावे के हमार शौक हो, तबे हम ना उतारित कतौ टोपी। आप नहीं उठा पा रहे थे, हम ही उठा के देख ले थोड़ा। तुम्हारी पक्की, तुम तो बाल भी पक्का है, तुम तो ऊपर से टक्कल भी हो, तुम तो महा बुढ़े हो। हमें तो लग रहा है 2 साल नहीं बीतेगा, मर जाओगे तुम। वैसे चाहे जवन कहे बिल्कुल कही ना हुआ, हमें कौनो दिक्कत ना, लेकिन हम बियाह तोसे कई के रहब। कंटेपरू, हमसे आया है बियाह करे तू? तोहार टकला उकला कुल झर गया, तू हमसे आया है बियाह करे तू? तोसे के बियाह? करे हे बेटवा। का माई? कैसन टकलवा खोल के बैठा है? अरे माई, ते टकलवा खोले के बात करत है, टकलवा हमारो ठोक के चली गई। ऊ का है? लड़की पसंद ना है का? लड़की तो माई वैसे वाकई में बहुत पसंद बा, लेकिन जवन हो हमार ठोक के चली माई, यही दिक्कत बा और कौनो दिक्कत ना बा। ले टोपी लगा। दे माई लिया। का बे समधिन, कैसन का सेट उट करत हो? और समधिन, हमार बिटिया पसंद आए? हाँ समधिन। अरे इनसे पूछ के बतावा। पसंद बा। तब हम ई कहत हई, अब 5 दिन के लगने में हम अपने बिटिया के बियाह करब। सही, सही, ठीक है। ठीक हो? ठीक। चला, सेवा पानी जौन करे, खुश हैं तो हम सब? एकदम खुश है। चला ठीक हो, 5 दिन के लगने में बियाह करब। जान ला आज से पाँचवें दिन बियाह रहे। ठीक हो, ठीक हो। चलें, ठीक हो, चलें। चला। आप लोग। का हो निधि बेटा? हाँ पापा। बिटिया इतना उदास हो? उदास का हइन, खुश हइन। लड़किया पसंद आए कि ना? नहीं। पागल है का? वो बुढ़वा के लगे हम ना जाबे। ए, ई सब का बोलत कैसे तो जबान उभार देता है रे? पति परमेश्वर होसन, कैसे बुढ़वा? जहाँ हम करब धरब तो ऊ है कि अपने मन के करबे। एकरे माने ना बोलत ही, फायदा उठावत जात है दोनों जने पापा। बूढ़ ना हो, तनिका तोसे 2-4 साल बड़ा हो, पागलान जिन। अरे लड़किया बड़ा रहबे करत हन, हमही के आगे तोहार पापा देखा करत हन। बियाह कइल, रोहु जिन, फालतू नहीं। और ओकरी इतना खेत बारी जानत है, 50-60 बीघा काश्तकार हो। का लइका को कुल चाटब का जैसे खेत बारी लइके? प्रधानी और कोटेदारी ओकरे घरे में बा, रानी बनकर रहबू रानी। ना जानत हऊ, आज के जमाने में पैसा ही कुल है, इतना तू सजत बजत हू, पैसा न रहे त कहाँ सजबू बजबू? अब समझ में लाइन पाऊ। हम नमक रोटी खाब, लेकिन चले हमार, हम बुढ़वा के लगे न जाब। हाँ, बिना कैसे त जानत है बुढ़वा हो? दाल भात। कितना उम्र हो ओकर? ओकर दाढ़ी उड़ी पक ग बाटे, टकराहा बाटे। अरे दाढ़ी साड़ी त लड़कियन के पक जात, ओकर बात जिन कर। इतना अच्छा परिवार मिला, जो आराम से। ई कुल मर्ज है, दाढ़ी। कैसे तो जानत है कि खराब हो? अरे तो हर त करिए बाबा, और आँखें से ओकरा देखाबे ना करता, चश्मा लगाए रहा देखे। अरे मोरे माई, फैशन है, बताऊ तो समझावा। रुपया वाला तोहर बिटिया, मैं अपने मन के बात काउ समझाई, रुपया वाला ही ना जानता हूँ, रंग का रंग 1000, 1200, 1500, 4000 चश्मा आवत है। जितना पैसा वाला होत है, कुल चश्मा जितना वाला होत। बिटिया हमार तो ही चली जा तू करे लगे। जितना बिटिया हमार पूरा पगार हो ने, जबान लड़ाइबू तो मारा दोई हो उतने तो ओकर खाली चश्मा आवत है। अच्छा, ई बताओ पापा। हाँ। ओकर का देख के तू करत है? ओकर दाढ़ी ओढ़ी कुल पक बाटे, हम ओकरे बुढ़वा लगे ना जाबे पापा। के दाई कही कि कुल दाढ़ी साढ़ी तो अच्छे अच्छे पक जात है, और का तो ओकरे कमी देख ली। बाहरी चीज ज्यादा खात हो तबे पाक बा। हाँ, और कोनो कमी त ना हो ने, बस खाली उमरिये तनी घट बढ़ाओ। मोट भैंसा बाटे, ओकरे लगे हम ना जाबे, बस। अरे हम ना करब। खाए पिए खानदान को समझौती रे। दाल पाबू नून ना, नून पावत हो दाल ना थे, फिरिंगी ऐसा पतील मरता कही के, वैसे लड़के के लगे जाबो। का बताई पापा तोहका हम? कहा थे का कि ये तरफ जुआड़ी हैं, एक मेहरारू छोड़न जुआड़ी के चक्कर में, एक दारू पियत रहन। अरे मोरी माई, दारू सारू बड़मनई पियत है, इतना बड़ा बड़ा बैक पेपर कहाँ मिले? ऐसा दारू बारू ई पार्टी होता है। हम ना करबे, बिहान पी के आइके हमें मारे ओरे, तब का करबे? कुछ न मारे ओरे। कुछ न मारे, और जवन जुआ खेलत है, तो ओकरे रुपयवा बा, तब जुआ खेलत है। पगलान हऊ का तू? मनई के नहीं, आज से 5 दिन बाद तोहार बियाह हौ। इतनी रुपये बा ना, बिटिया गिनत गिनत तू थक जाबू। आ जौने महले में रानी बन के रहबू ने, तब का करबू, हमार पापा कहाँ करे हैं, याद करबू। ओकर घर बनब ना, बाहर से देखे चौन्हा आवत है, अंदर है, बाहर से ललचाबू, अंदर से तू आराम मौज करबू। अब एक्कौ दाई अगर नहीं करू तो मार देब ठप ठप। जाए के बा तो वही घरे में तो जाए के बा, जाए के बा। 5-6 दिन बाद तोर बियाह हो। रुपये कुल है यार। अब ज्यादा ना समझाई बन कर अम्मी। मम्मी का कही, आज जिन वहीं ले जो कर मैं। अब हन मारा पट से। हमरे नाई माँ अब का पैदा के से पखे, बड़ी के इतना पढ़ाए लिखाए, तोहरे बियाह के हमरे ज्यादा चिंता बा, बहुत लपर लपर बोला। अबहीं तक तू सा समझाई पाऊ, हैं? लगाई दे भाई, नहीं समझ जाए तुरंत, हैं? रोवे गावे चला, चला। अपन काम कर। एन बुढ़वन के लगे लइ जातन, कह देतन। पता न का उपाय हन ओकरे बुढ़वा में, नदिगाड़ के। मर जाब, लेकिन ओकरे घरे नदिगाड़ के हम जाब न, बुढ़वा नदिगाड़ू घरे।